पानी से ज्यादा साफ साफ रहे। हाँ? पानी से ज्यादा साफ रहे। ऐसन करा, सादा डाल दे। मारा का है यार? हाँ, के मारा, मारा। सढ़ुआ सार हमार बहुत नीच बा, एकदम मिर्चुक बा। हम जानत ही पानी पिया एकदम सुख है, न बिस्कुट, न मिठाई, न गुड़, इससे कुछ लगे चलब न। चलत ही सरऊ को ऐसे चूतिया बनाऊ महू। ए ननका, ननका रे। का है गरमाता झूठै? अरे यार, कौआ बोलत बा के वो ये का है, आज बड़ा शुभ होल कौआ के बोलत। मोबाइल में काम वाला चीज देखत रहे, बोला के मारा निपोर धाई जाती। तोहका के यार मोबाइलिया, मोबाइलिया ला दी। का काम वाला चीज देखत रहे? अरे जैसे केहू आवत कुछ पानी वानी धरा बुझे रहो का कि मोबाइलिया में घुसुरा रहत है। का गरमाता झूठै? हमसे कंजूस आदमी खुदै के अपने दुआरे झूठै। अरे बहुत हित नात है, केहू केहू आइन जाए। बाबू हित नात है, तो बिस्कुट मिठाई लेके पानी दे दिया है। हाँ, पता ही क्या है? हाँ, यार का? राशन पानी लेते ही, खटिया मचिया लेते ही, तू इज्जत के है बुझरो कही है, तू जन्मा है। का करिया बा? छोड़ उपाड़ दे बा तू। छोड़ उपाड़ दे बा, बुढ़ाई जाए, जुबान पर खराब करते तो आऊँ। जुबान खराब कर। बुला सुला जी, चांद मर गया बा, तेरा इधर तो छुट्टी कर ली। अरे, ये तू लाए के जन्म है। जन्म आया। वापर जोर जिन। हमरे सढ़ुआ घर तो यही है। बड़ा मिर्ची के सरवा घर दुआर नाई बनाए, का खियाए पियाए। चलत ही एक महीना इनके घरे हिलब न। अच्छा, अच्छा खाब, टसकब न, सारा पता लग गया खुद। बड़ा मिर्ची के है तूने। अरे साढ़ू भाई, जय राम जी की। जय राम जी भाई, जय राम जी। नीच आदमी यार, और का हाल बा? ठीक बा, आपन बताओ। आओ, आपन बताओ बे। अरे कम से कम इतनी दूर से चल के आई ही। हाँ। अरे खटिया बिछावा, पानी दाना करावा, तब तो हाल चाल पूछा हमार। अरे यार, ये है कि खटिया टूट जाए तो का हम ही बनवाई देबे? क्यों कहे खटिया, तो खटिया लाई के आए तोरे हियाँ हम? अरे पानी वानी जवन हो सकत पी ले, जा घरे, घरे काम धंधा देखबे। यार, आज के इज्जत करा, सढ़ुआइन कहाँ गई? कहाँ है? अरे यार, अरे तू सढ़ुआइन का हमसे जरूरत है, सढ़ुआइन की जरूरत है। बाप रे, सढ़ुआइनी हमार रहे, मनई की ना बैठे पानी पी ले, जा अपने घरे, सढ़ुआइनी के पूछबे, ठीक ना होई। अरे, नाराज जिन हुआ, खटियो बिछाओ, बैठ के बतलाओ जाए फिर। बतलाई ले, कौनो जरूरी ना। अरे खटियो यार, थक के आए भाई साहब, कम से कम जवन है दाना पानी करउबा। जैसे न होत बेइज्जती करबे। कहाँ इज्जती तोहरे बे यार साढ़ू भाई? तो चला फिर। अरे नाही, नहीं, नहीं, जब अरे इज्जत नहीं, चला। ऐसा नहीं कराऊंगा भैया यार, उससे खटीर बिछावा हमारी लागत में बिना खाए नहीं आई हुए है। जानता है, साढ़ू सढ़ुआइन की इतनी इज्जत होत है, तो खाए के आई तो का फायदा हमका यहाँ आए? ए, इतनी इज्जत अगर तोहरे यहाँ हमार हो, तो जिंदगी में, जिंदगी में जाबन कही तोहरे ई दुआरे। बेटा, हम जाब अब ना, एक महीना भर आए। बैठ, बैठ, बैठ। लाता रहा राजू। अब बैठ, बैठ जा यार, तब बतलाओ ये काजे ना। अब बतावा। वहाँ रहा यार, कपारो बैठवा मारे तू। ए राजू, हमारा ही घर दुआर, हमारी खटिया पे न बैठे पाई। ई कहाँ का? उठा, उठा, उठा। अच्छा, बैठा, बैठा, बैठा। यार, भला भाई। बैठा, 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 बैठा। तोहार इज्जत बेकार है करा बाहर। नहीं, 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 नहीं। अरे, साढ़ू है, साढ़ू ना रहा यार। बैठा, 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 बैठा। बैठा। मंगाओ कुछ खाए पी लिया जाए। अरे, यस खा, पहले कतौ से ढूंढ के लइ आऊ, तब पानी पियाऊ, यस भूखा नहीं है तोहार भला। है? हाँ, तब का? रखे ना है मिठाई उठाई कुछ? जब आवत रहे तो पानी पिए कुछ लेत आए होते हैं। अरे बाप रे, खटिया लेत आए, घर दुआर लेत आए, समझे? अच्छा उठा, हैं? उठा, मेरे पानी वानी नहीं आए, जा। तू हमारी इज्जत लेता है? अरे जा तेरी यार। साड़ू साड़ा में। जा। ए, ए, रुका। अरे जा यार, फलाने रुका, ये वाला ए, ए, सुना। का हुआ यार? अरे चुप रहा यार, फलाने एक मिनट की इज्जत ले जा तुम्हारा। अरे भाई, अरे भाई, क्या काहे राजू अरे यार, जात है? हम तो है ना काम सार है, हम सोचे तो है कुछ फायदा कराई दी। अरे भाई, तुम्हारी इज्जत बेइज्जत कर। अरे कवन काम बा भइया? काम बताओ तो, पहले पानी मंगावा, खाए पी ले, तब बताओ काम। बड़ा अरे बतावा यार, पानी तोहरे लड़कवा बड़े दुखुआर अवैया हाँ। देही चार चक्का गाड़ी और तीन चक्का गाड़ी देही, वही बापू दुनिया चढ़ के घूमे। लड़किया बा बढ़िया? तीन गोड़ बा, एकदम बुद्धि फुल। बुद्धि फुल? पढ़े लिखे है ना, सहूर बा। दुई हाथ नीचे, एक गोड़ ऊपर के चलत है, ऐसे नहीं, एकदम सुंदर बात है। बापू देखबे रे, ओकर चाट लेबे। कलवा। का बाबू, हमरे घर में आ जाते झूठा यार, कोनो काम चीज देखत रहा, चला लेके झूठा ही। ननका रे। चाट धइए थे एकदम। ए बुचरी के सारे का करता है? काली गलवंडी हुई मोबाइले में घुसला रे। अरे तोर मौसा आए है। हाँ, हाँ। कहाँ चल रहा था झूठा? काम वाला काम करते हैं, देखा था चापे हम मौसा। ए, तोर मौसा देख मौसा ना। पहाड़ लेके आएगा। अरे मौसा पाला अरे, बेटा, निहुर जा, निहुर जा। का? आशीर्वाद दे। ई निहुर जाए। अरे झुक जा, बैठा है ना, खुश रहा, खुश रहा। और बढ़िया है। नहीं, अंडू है। एक तो मारा वहाँ। बढ़िया। चल उनका बजरिया से मिठाई बढ़िया लेके आओ, जा, जा, जा। अरे मौसा यहाँ से मिठाई उठाई लिया हुई ना। और मौसा का का लाई कहिए? अरे कैसे यार मिठाई लिया जाए, जहाँ तो लड़के बच्चा खाई न का। मौसा केवल खुशखबरी लेके आए हैं, बस मिठाई तू खिए हुए। जा जल्दी आ, जा, जा। जा, जा, देला बाबा खुशखबरी लिया आई है मौसा। का कहे? कुछ ना है। जा ते लिया मिठाई। जल्दी आया। हाँ, हाँ, ठीक है। का यार? कुछ रख, अरे भैया, घरे का रखा है? जी, एक सरवा डहान बाटे। घरे में का रिश्तेदार आ जाए, यही लेते आओ, फलाना तो ढकाना लेते आवा। एका का जरा चप्पलो पहन चला है मौसी, ये करे तो हमार चप्पलो खियाई जाते। क्यों रे? पैंटो निकाल ले, खोज खोज लागे, फट गया है। मिठाई दुकान पहुंच गए, क्या मिठाई लगा हुआ है? हाँ? चाचा? हाँ भैया। ए चाचा। हाँ भैया, बोलो। कौन सा मिठाई देता राजू, तू भीतरे मुलिया आ जाबे। कैसन मिठाई चाहे आपके? ए करियो कैसे दे, हाँ? ये तो 220 रुपया किलो है। आवत है एकदम मक्खन जैसन मिठाई देई। हाँ? मक्खन जैसे? हाँ। ऐसा करा, अपन मिठाई तो अपने पास रखा, हाँ। हम जाते मक्खन ले। तुम्हारी मिठाई लेंगे कि ना है, बताओ। ऐसे कैसे ना ले, जो है रखे रहा अपन मिठाई लेब हम ना। अरे लिए जा यार, मक्खन जैसे मिठाई दे। अरे जब हम मक्खन ले का दुकान दूसरे ना ले मक्खन। अजीब ग्राहक है, तो लेंगे कि ना बैठे, नहीं, नहीं ले आई। चला ठीक है, जा रखा अपन। अजीब ग्राहक है यार, इतनी अच्छी मिठाई देता है, ये का समझी में ना आवत, चूतिया कहीं के। हाँ? अरे, कौनो सामान हम लेहे ना यही, कि में मक्खनवा भरल। चलते ही बात ये लाई ले, इम लाई ले मक्खनवा। चला, चले, साल भी टकाई देबे ऐसे। क्यों रे? पानी सब भर के। रिश्तेदार सारे का आई गए, जी एक बवाल आई गए एकदम। बाबू, हमें कम बकचोद ना आई हैं। क्यों रे? बिस्कुट पानी सानी पिया के भेज दे जात रहा। नहीं, मीठा लिया, पानी पिया रिश्तेदार के। कब हमके मीठा ना पूछन, ना लाई अब दिमाग से कहीं तो वहाँ। अरे? हाँ? डरिया तो आई गई। अरे, एमे सा का गोल गोल बनाए बे? कृष्ण राधा डेयरी, पता फत्तूपुर कला, बिलवार रोड, रामनगर, जौनपुर। हाँ, तो जब चलता नन की लेबो करब अब। दुकानिया तो देखात ना आएंगे। का यार, इशारा का करता है? का चाहिए तोका? अरे यार, मक्खन दे यार, चौकत आज उठा है। जल्दी हम जाई। अरे यार, रुका रहा, बस देत ही ने। देत कैसे है। तोला ना? तोला ना, हमरा के रिश्तेदार तो है बढ़िया देत ही ने। पानी पिया साहब जैसे देत ही, रुका रहा। कितना चाहिए बे? का? साहब अरे यार, जैसे सेठ का करबा तो? साहब जैसे देबे? हाँ। ऐसे कर, तू हमर मक्खन रखे रह, हम लेब हम ना। काहे भी दे? साहब जैसे दूसरे जगह ले लेबे, जा। ए, ए, रुका यार, रुका, ले जा। बतावा भला, जब हमका सहदा ही लेके आए तो मक्खन का अगर गाँव में डाउब, क्यों? सहदा ले जाए के? बहुत बढ़िया चूतिया बनावत रहा हमका। सहदवा तो हम झिल्लिया में ला सकी थे, बल्टिया का करा झूठ है। सेठ जी यार, हम ले ही आए रहे। का ले आए भैया? ले ही आए। तब का लेबे, का चाहे? गरमा जो शहद ले आई है। हाँ? शहद ले। अच्छा, शहद, हाँ। अच्छा, रुका, रुका, ढूंढी। बा, हमरे पास बहुत VIP शहद बा। हाँ, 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 दे, दे, दे। इतनी गजब शहद बा। हाँ, हाँ। ओ, मिल गई, मिल गई। क्वालिटी वाला शहद। शिव ज्योति, जबरदस्त शहद। हाँ, हाँ, हाँ। और शहद ऐसन देब ना, हाँ। ऐसन शहद, हाँ। पानी से ज्यादा साफ शहद रहे। हाँ? पानी से ज्यादा साफ रहे। ऐसन करा, साजा तो अपने गाँव में डाल दे। गरमात का आया? भाग, मारो, भाग, भाग। जब यार हमका पानी जैसे ले का, दूसरी दुकान में ले। शहद क्वालिटी वाला पानी जैसे रे, भाग, भाग। यहाँ सब कुछ साफे सुथरा दे, ही घर न ले कुल। घर में से साफ साफ पानी पड़ा बा। जात घर में तक पानी पीवा दे। आ यार, आई ना लड़की तो हार। ए, आइए, आइए, आइए। लिया बेटो, लिया, लिया, खाई पी। भैया। काम लिया आई। मिठाइया लिया, खाई पी। पानी लिया, मीठा लिया भैया। हाँ, हाँ। कौन मीठा? मीठा पीठा ना मिले। हाँ, भाई यार। हैं? का बा का जा दुकानी के सारे कुल बेवरे बताओ हमका। केस बेवरा रे? हाँ, केस बेवरा? का तोहार बेवरा बताई? गए मिठाई दुकान पे, हमके 1 किलो हमका मिठाई दे दिया। का भा? का भा का? कहन तोहार मिठाई हम मक्खन जैसे देब। जब हमका मक्खन लेके बा, डेयरी पे न चला जाई? हम चला गए डेयरी पे तुरंत ही। हमका हम 1 किलो मक्खन दे दिया। का भा? कहन मक्खन तोहार शहद जैसे मीठ देब। तो बाबू, जब हमका शहदे लेके बाटे, हम शहद न जाए ले ले। अरे, अभी हम आगे इज्जत देखे, कहाँ, कहाँ अरे, वही तो शहद वाले के पास गए, कहन शहद तोहे पानी जैसे साफ देबे। हमका जब पानी लेके, पानी तो अपने घरे फराद बाटे कुल। क्यों रे? भाई, हम सही क्या? कुछ ना लिया? कुछ ना लिया, पानी बा, पानी पिया देते हुए, और का? इतनी दूर का हो बा, चप्पलवा घिस गया होए। पागल का बाबू, मौसिया का चप्पल पाई गई देखा था। अरे, तैका यार, हमरो बाप निकल गया सुमई में। और का, तोहार बाप है ही नहीं। का कहे, का कहे? कुछ ना, कुछ ना, कुछ ना। का कहे, का कहे, कुछ ना, तुम्हारा बाप है, ना, ना। का कहे? ना, यही ना, यही। हे, हे, हे। जा, जा पानी ले आओ। अरे यार, आओ। हाँ। कुछ ना लिया? कुछ ना है। ऐसन कर। हाँ। चप्पलवा हमार लग चला गया, पैर घिसटे, घिसटे, हाँ, घिसटे। चला गया, बैठा रहा, हमको ले चला जाए। चप्पल निकाल, चप्पल निकाल। हाँ, दे, ला अपन चप्पल दे भैया। ले जा। सुन ला, तू बाप पूत, यहीं बैठ के माछी मारा, अब तू सारे रंडुए रहबे, बियाह करा ए, मौसी, अरे, ए, मौसी, करा दिया। मौसिया, ए, मौसी, अरे, ए, यार, मौसिया, यार, साढ़ुआ, इतना